का हो निरहू बाबू, सही में ही बंटवारा करवावत हो? ई कौन बंटवारा अटे? आज तक देखे रहे देवरानी जेठानी में बंटवारा, सास बहू में बंटवारा, ई कौन बंटवारा अटे कि अपने मेहरानू से बंटवारा कर लेत हा ये तो। का बताई प्रधान जी, आजकल के लड़के बच्चे केहू सुनत हैं थोड़ी ना, केहू बात सुने तो होई ना। हम तो कहे है, ई सब का करे के जरूरत है, वो बुढ़ाई ना अबे। अब देखा था इतना बड़ा बड़ा लड़के बच्चे हो यहाँ, ई हालात है वहीं, तो का करी हम? हमारे पर तो गलती ना है, अब इन्हीं सब ऐसे करत है तो का करा जाए? का निरहू बेटवा, सही में ऐसे करत है तू? ई हालात है, ई ऐसे करबे तो का होए? गांव समाज में कौन असल जाए? अरे नहीं प्रधान जी, जब इनका हमरे माई बाप का बनवाइन खवावे के ना है तो का करे रहिए हियाँ, हमरे साथे का जरूरत है रहे का? जाए अलग रहे, खाए पिए आपे, अकेले रहे का तो अकेले रहे, हमसे का मतलब है? सही में मोटका पतोह, तू अकेले रहा चाहत हो? काहे ना बनोत खियावत रहू? नाही प्रधान जी, हम कुछ ऐसे ना करे चाहत रहे। ये हमरे घरे वाले बहुत जनते ना हमरे बूढ़ा का तू, ये बहुत आग लगाए यहाँ। हमका अलग कइ देत हैं, जा कइ दे, हमहू खुश हई, अब हमहू रहबे अकेले, हमका ना रहे का इनके साथे। जब भैया तोहार सबका इहे रजामंदी है तो ठीक है, इहे समनवा अटे हो जौन बाटे का निरहू बाबू? हाँ, हाँ, इहे अटे हो, इहे अटे निकलवाए, यही दुइ बोरी गेहूँ रहन है, और देखा ये दुइ बोरी रखा है, और चाउर रहन ज्यादा रहन तो वो निकलवाए दे, यही दाल ये है, बर्तन है जौन आलू है, ये सब है, और अगर भैंसी के दूध दूध पिए के होए तो फिर ओकर तो लेन जाइए, और का। काहे भैंसी के दूध ले जइहें? खाओ पियाओ हम, सब कुछ हम करब। भैंसी के दूध इनका दे दे पिए खाती, और मोटाई जाए भैंस हुई जाए। देख ला बूढ़ा कैसे बोलत ही प्रधान जी, किस कुफार बोलत ही। देखा निरहू क माई, अगर बंटवारा करत ही है तो सही से करा, और कुछ बोला ओला जिन उल्टा सीधा। और हाँ, भैंस के अगर दूध पिए का है तो एक टाइम ही तू खियावा, एक टाइम ही वह। दू जने एक एक टाइम खियावा और एक एक टाइम दूध ले ले, उमा का है? हाँ, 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 प्रधान जी बहुत सही कहा था। सही में एक टाइम दूध हमार पतोह ले ले, एक टाइम के सबको ले ले। अब जब खियाएंगे दो जनी तो दोनों जने ले ली हैं। एक टाइम एक दूध अकेले ले का करी है पूरा? एक टाइम में हम तीन जने, एक टाइम में अकेले। हमारे लड़की तक नहीं आए जी हैं, इतना बड़ा हमारा परिवार है, नाती पोता, हाँ, दो बेटवा हाँ, वो आए जी, बिटिया के कठी हैं, हमरे आए जी हैं, तो का होए एक टाइम एक दूध? इन्हें एक टाइम एक ले लिए पूरा तो। देखा निरहू क माई, ओमा काव करिहें, काव ना करिहें, उनके मर्जी है। अगर वो खवाए, तो एक टाइम के ले। मोटका पतोह, तू काहे कुछ ना बोलत हिया? बोला कुछ। का का चाही बताए दे बहिने, नहीं तो फिर बाद में मिले उले ना। अब प्रधान जी, बंटवारा होइ जाए तो हमका केहू कमा खाए वाला तो रहे नहीं, तो हमका आधी कमाई चाहिए। कमाते तो हइये नहीं, लेकिन जौन भी कमइहैं आधी कमाई, और हमका खाए भरे के राशन ई चाही। और हाँ, भैंस का दूध हम लेवे, चाहे हम फेंकी, चाहे जौन करी, एक टाइम के हम दूध लेवे, इनसे सबसे मतलब ना होए के चाही। और फिर देखा जाए, ललका दखिनहा आई है तो देखी थी का होत है। का कहू मोटका तू, आधी कमाई ले लेबू हमरे बेटवना का? पगलाई के हो का? आधी कमाई तोका दे देत, हम का करबे? देखा निरहू क माई, बंटवारा करत ही है, तो सही में तोका आधी कमाई देक पड़े, नहीं तो ना होए बंटवारा। अरे वो अब मेहरारू जात कहाँ जाए कमाई? ओका आधी कमाई देक पड़े तोरे बेटवा का, और ओका खाए पिए के राशन पानी सब कुछ, कोनो तकलीफ ना होए के चाही। अरे, ई हमार अम्मा काव कहत हिय, नहीं तो बंटवारो न होए। अरे अम्मा, रहा दे ना, दे देबे ना, जौन कमाई से दे देबे, ओमा काव है, आधी कमाई दे देबे, कोनो बात ना है। चल ठीक है प्रधान जी, मंजूरी है, आधा कमाई हम आपे दे देब। तो ठीक है निरहू बाबू, आज जब आधी कमाई देता है तो फिर ठीक है, आधी कमाई और राशन। यहाँ दुई गोनी चाउर है, तो दुई गोनी चाउर में से एक गोनी तोहार होइ गए, एक गोनी इनके होइ गए, और हियाँ देखत ही गेहूँ रखा है दुई गोनी, तो एक गोनी इनका, एक गोनी तोहार, और जौन दाल ओल है सब आधा आधा बांटा जाए, और दाल आलू सब कुछ आधा आधा बांटा जाए। और ये बर्तनवा जौन स्टील के रखा था, केथा के ई बर्तनवा हुआ, पितरी के और स्टील के है का? प्रधान चाचा, एक बात कही, ई सारा जौन पितरी के बर्तन रखा है, सब हमरे नैहरे के है, एको बर्तन हियाँ के ना बाटे, तो कैसे ये सबको लेइहें? हमका दे दे सारा, हमार पितरी के बर्तन हम ले जाई, हमरे माई के आटे कि इनका सबका मिले। ई मोटकी तो बड़ा फायदा उठावत ही है प्रधान से। अब ओकरे में नैहरे के आटे तो का, हमारे सबका सामानवा हमरे घरे के ना बाटे, हम सबको आधा आधा देते ही, नैहरे के सामानवा काहे आधा ना बटे? गजब ही है ई। रुका देखी प्रधान का कहते हैं तो बोली। का कहतिया मोटका तू? तोका हम अपने घरे के सामान ना दे देई का? कि जौन तोरे महतारी बाप के आया उ ना बटे, उहो बटे, सब बटे, एको ना रहे। समझो? देखा निरहू क माई, बतिया सही कहती है मोटका पतोह। जब ओकरे नैहरे के सामान आता तो ओमा कौन तोहार सबके हक है? द्या ओका पूरा स्टील का सामान ही बाटे, और वो जौन पूरा पितरी के बर्तन रखा है, सब मोटका के घरे जाए, सब मोटका ले जइहैं, ओकरे नैहरे के सामान या। तोका निरहू बाबू मंजूर है कि नहीं? मंजूर हो ठीक है, बंटवारा होए, नहीं तो ना होए भाई। अरे नहीं प्रधान जी, जौन मोटका हमरे पतोह के चाहिए सब कुछ दे दे, हमरे मोटका पतोह के जौन जौन चाहिए तो दे दे, हमसे मतलब ना है। हम तो चाहबे ना करी थी बंटवारा होए, लेकिन नहीं माई बंटवारा है तो ठीक है, दे दे, ओकरे नैहरे का दे दे। बूढ़ो तो बहुत बोलत है ना, बटोरो हो जाए ना तब तोहका बताई थी। जौन चाय वो मस्त चुस्की मार के 10 टाइम पियत है ना, तो दुइये टाइम देबे तोहका हम। चला फिर ठीक है, और का करें के है फिर? खेत बारी बटबे न करे अबहीं, खेत बारी बाद में बटे, जब देखा जाए खेत बारी बांटे के होए तो फिर ये सब बांटे का है। तो एमा आपे सबको खुदे कइ लेक रहा ना बंटवारा आधा आधा, एमा हमका का बुलावे के जरूरत रही? अरे ये जीजी, लागत है कुछ पड़ा उड़ा है का घर में? आपे सबका आवे में देरी हुई के, देखत ना है बर्तन उर्तन और सब राशन पानी निकरा है। ये सबको कैसे यहाँ बूढ़ा बूढ़ा बताओ ना बहन देखा। बतिया सही कहती है, दखनहिया। सारा सामान उमान तो निकला है, प्रधानो आया है, सब बहरवे तो बैठा है, लागत है कुछ पड़ा है। हाँ बूढ़ा, तू केसके हो? हम सबको चली गए तनी के बाहर, तो तू सब जनी हियाँ कुछ मनावे लागू, सारा सामान ले लेके निकाल के। हमका सबका बुलावे के ना चाहिए, एको बार फोनो ना करू कि आई जा तू दू जनी का घरे में काम काज पड़ा है। लेकिन देखा, हमरे आए से पहिले न सब सामान उमान जुहार उठा है, आलू वालू सब कुछ। कैसे लागत है आजे कलम नौता है का? ए जीजी, सबे ना बताएन तो ठीक है, पर तोहका तो बता देब रहन फोन कई के कि आई जा ललकी, नौता पड़ा है, बतउबो ना भो तुहू ना। किस नौता रे, कहाँ नौता पड़ा है तोहका? देख तू ना जीजी, मार सामान निकाल के रखा तो है, नौता पड़ा है और का होता है फिर? अरे नौता ना रे, बंटवारा होता है। केस बंटवारा जीजी? तोहका और बड़के जने बूढ़ा अलग कर दिया है का? काहे? देखो जीजी, आपा सबको चला गवा गवा, तो बड़के जने और जीजी, बड़की जीजी का अलग कर देती हैं। बूढ़ा किसके हो तू? अपने बड़ा बेटो, बड़ा पतोह का अलग करती है। हमका अकेले अलग करत हिया, ये तोरे बड़कऊ जने कम ना आया, वो अपने माई के साथे रहिए, हमका अकेल करत हिया। का कहती है जीजी तू? तू का ले अकेले अलग करता है? बड़कऊ नहीं? ई का वा बूढ़ा, ई का कैसी अलग होती हैं? हम तो कही तोसी अलग होती हैं तो ठीक है, एक बार तोसी अलग हो जाती तो ठीक रहने, लेकिन तू बड़कऊ जने से जीजी का अलग कर देती है। ई कौन काम करती है बूढ़ा तू? ए घुंघटा हो, ज्यादा बोलो जिन तू, समझो, नहीं तुहूँ का अलग कर देबे नहीं मोटका के नहीं। बहुत बोलती है तू। का बोलिस दखनहिया? ए बूढ़ा, का बोलिस दखनहिया? बहुत बोलती है तू। बहुत सबका चढ़िन रहा तू जब देखा तब। सही बोलत नहीं है, का बोलत नहीं है, गलत बोलत नहीं है दखनहिया? आ है बड़ी अलग करे वाली, बहुत ज्यादा अलग करवासी है ना, कही दे। हमहू का अलग कह दे, दखनहिया का अलग कह दे, जीजू का अलग कह दे, हम तीनों जने के साथे रह लेबे। हमका तो सबके जरूरत ना है, कमा खा लेब हम सबके। और हाँ, राशन पानी सब कुछ दे दो, अपने बेटो को बुला लू कि हमका सब कुछ दे दे, हमका सबका, समझो? प्रधान जी, अब मोटका अकेले के नहीं, इनका ना दोनों के, इन्नो दोनों का अलग कर दे, ललका और दखनहियो का। बेटा को बुला लेते ही अपने, अपने पूछ ली कहाँ रहबे तू सबे, हमरे ओर आई, इनके ओर आई, बस इन्हों सबका अलग करा। काहे ललका दखिनहा, तू सबके वापस जिंदगी बर्बाद करत ही हमरे ताई? हमका करत हा तो करे दे, तू दू जनी जा, खुश रहा अपने करे गिरस्ती में, हमरे खातिर जिन आपे जिंदगी बर्बाद करा। अरे नाही जीजी, ई बुढ़िया माँ सबके गत कई के धई दे रही, 4 दिन खातिर हम सबको चली गए, तोहार अकेले न गत कई के धई दी मार। ये नौबत आई के तोहार अलगा बिलगी होइलक। चला, हमका तो ना रखा है बुढ़िया के साथे, भाड़ में जाओ जौन बम्बई कमाता है। सही कहती है जीजी, दखनहिया। 1 रुपया भेजते नहीं हमका सबे का, अपने माई खातम भेजत है। ऊपर से आया नौटंकी बता दिन रात करता रहा, तब वो चिल्लात रहा थी। तो चलो भैया ठीक है, जब तोहार तीनों पतोहिए राजी हैं अलग होए खातिर, तो कई दे अलग। और तो बुला लो उन्हन दोनों बेटवा का, तब तक बंटवारा कई दे। और का फिर बेटवा आई जइहें तो जेकरे के हम रहा को रहेंगे। अब इनके तीन जनी के अलग करे का है तो करे ही दे, हम का है। का बुढ़िया, सही में ते पगला उगला गया का? अबे तक मोटकिन का अलग करत रहे, अभी ललकी दखिनहियो का अलग कर दिया। अब तोहार ज्यादा दिमाग खराब हो गया का? देखा बुढ़ऊ, तू ज्यादा बोला जिन, ठीक है? जौन होता है देखा, और कुछ बोला जिन। चला भैया, अब अगर इन्हनो अलग होइ जइहें तो हमार रास्ता पूरा क्लियर रहे। अब आराम से हम शादी कर लेब हमरे जान से, हमार छुट्टी। हैं, ये मोटकी से हमार जीव भी आई रहन। अब हमार सोना आई है हमरे घरे में, अब तो माई मानिन जइहें शादी करे खातिर। चला ठीक है भैया, जौन बाटे के हम बंटवा दी नहीं, अब इहे तू सबको कह ले जा, आधा आधा ले ले जा भैया, आप सबको और का करी कही। चल भैया, हमहू बहुत काम है। हाँ प्रधान जी, चला ठीक है, जय श्री राम प्रधान जी। हाँ हाँ, जय श्री राम। गजब का बंटवारा होता है, का तो मेहरारू मनसेधू में बंटवारा होता है, हम पहली बार देखत ही। हाँ, लेकिन का कहे, इनके घरे का रूल निराला है। अरे, जौन बुढ़िया बाटे, उहे बहुत बेकार ही है, नहीं तो खटिए बैठे बैठे खाए के मिलते। इतनी नीक नीक तीनों पतुआ हैं। लेकिन जाए दे, हमका का करे का है भैया, इनके घरे के बात ही हटे, जौन मन कहा तौन करे। हम तो जाई अपने घरे बंटवारा करवाई के हमारी जान छूटी। काहे ललका दखिनहा, तू हमरे खातिर ई सब कर दिया? जिन करा तू सब जनी ऐसे। नहीं, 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 तोरे साथे ना एनहू दू जनी बहुत बढ़िया हैं। हम अपने भाई से बात करी थी, देखी थी आज का कहत हैं। दोनों, एनहू दू जनी का अलग करा अम्मा। बड़कऊ, तू चुप्पे रह, ज्यादा बोले जिन, समझे कि नहीं? हम जानी थी जौन जो चौराहा जाते जौन गुल खिलावे, हम जानी नहीं का तो का? जाए के आपे काम देखा, हमका जिन सिखावा तू। ई घुंघुटाही के बड़ा जबान निकलत है लंबी, कौनो के लाजे शरम ना रहि गया है करे तो। आवे दे अपने बेटो के तो बताई थी आज इनका हम, ना कुटवाई बोली हैं। अरे जातू ना का बूढ़ा, दाग ना देतू का, के तोके रोके है? अब बड़कऊ जने के दाग दाग देखतू नाही, लगवाए दू झगड़ा, अलग बिलगी होती नहीं है। अब हम और दू जने अलग होई जाबे, जा दाग ना देतू का, हमसे का मतलब है? तनिक और जोर जोर दाग दू, जैसे इनका जोर जोर बतावत हम जो पिछुआ खड़ा है, वैसे उन्हों बताई दू, हमसे का मतलब है? जा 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 जा, कह दे। ऐसे ना पेट भरे ना, हमरे उन्हों को बता दू, ठीक है? जा बता दे बूढ़ा, जा। का बताई, हमका का देखे के मिलत है बुढ़ई दाँव। हमरे पतोह अलग होती, हमसे ही देखा ना जाए, हम जात ही, हम जात ही, हम ना देख पउबई। देखा है दहिजरा के नाती बुढ़वा का कैसे गवा, ना कुछ बोलिस हमका ना कुछ, चला गवा। अरे बूढ़ा, तू बहुत गुण के है, बाबू ना होते न तो अभी तक ये सब कबे हो गया होत, लेकिन तोहरे सहूरी की वजह से आज होत है, नहीं कबो ना होत है, बाबू के जैसे रहतू तो। चला ठीक है, जौन बंटवारा करे के कह दे, हम सबको जाते ही रख दे ही बाँट के, हम सबको बाद में ढोई ले जाओ। हाँ घूंघटा हो, रख दे, जा यहाँ से तू। चला जीजी, यहाँ से पहले हम जानते ही सुबह से तो कुछ खाए पिए ना हो, चला। हाँ जा जा जा, मुटकखिया का और भैंस बनावा। ए बूढ़ा, ज्यादा बोलू जिने, हमार दिमाग जिन खराब करा, समझू भाई? आज तो ऐसे ना आवत है घामे से इतना दिमाग खराब बा, ऊपर से आए हैं और खवावत यहाँ बड़ा, हमका सबका मार खवा दे यहाँ सेब संतरा लाइके, बनवा के खवावत होती तो उरे। चला जीजी चला, ललका जीजी आवा। आवत है, ये देख नहीं है, ये बुढ़िया के मुँह में देखत है, मुँह देखे बेकार है बुढ़िया के। चला चला जा जल्दी जल्दी। अरे जुल्फा हो, तू तो नागिन निकलू नागिन, देखेन में बस अच्छी लागत हू बस ऊपरे से, और फन इतना बड़ा काढ़ा तो पूछा मत, काट ले तो लहर ना दे, मनई तुरंते मर जाए। अरे तू तो मर गया तो छुट्टी मिलत, ये घर के शांति आई जाते वापस। इतना अशांति फैलाई के रखे है पूरा घरे में, नरक के दे है तू। इहे मन कहा था घुंघटहिया के मारी घूंघट गिरिन जाए, पर का करी, मार ना सकी, इतना हम बुढ़ाई गए ही, वो जवानी है। अबे हमको उठक पटक उटक दे, बुढ़ाई दम का तो लग उग जाए तो बहुत दिक्कत आई जाए फिर। हे अम्मा, बाँटे कहे गई यहाँ उन्हन तो चला जल्दी जल्दी बाँट देवा जाए और तनिक ज्यादा ज्यादा रख लेवा जाए आप सबको। हाँ बेटवा, हाँ चला जल्दी बाँट के रख दी जाए, चला भाग चला जाए यहाँ से। हाँ हाँ चल अम्मा। का रे दखिनहिया, तू चौरा बोरी उठा लाए का? आ जीजी दोनों जने डोल गयन, तो हम कह लावा एक चाउर बोरी उठा ले चली, बाद में देखा जाए जौन बंटवारा होए तौन मिले। हाँ, काहे बरे रखी, जब अलगे करत यहाँ तो का हमार ईमानदारी दिखावे का है। दखिनहिया तौरे। काहे करत यह दखिनहा ललका, तू दू जनी काहे होती है हमरे खाती अलग? जिन होवा तू दू जनी। हमार जिंदगी तो नरक भई नहीं है। हम ना जानत रहे हमरे वो ऐसे करिए। हमार चिंकुआ गए स्कूल, जान पाए तो का होए? आ जीजी, तू का रोवत है? देखो, 10 दिन में फिर अइहैं, हाथ गोड़ जोड़ के लिया चलिहैं। रोवा जिन, समझो, बनवा खावा जाए मजे से, चुप रहा। तीन जनी अही, कम ना अही, आराम से बनवा खावा जाए, करा जाए, हाँ, खुश रहा जाए। बूढ़ा क झिक झिक से 10-15 दिन के छुट्टी मिली, ओकरे बाद तो देखो एक काम करिहैं। और का जीजी, खेते बारी छुट्टी मिल गया, चला भाई धान लगावे का आवत है। अच्छा। और का जीजी, नहीं दिन भर धान लगावे के पड़त। चला अब धान वान ना लगावे के पड़े।